गाँड़ मराएगा। का हो मनी मेराज, तोहार गँड़िया फाटइ लाग? केथा बरे मैसेजवा कहे रहा 12 बज के 64 मिनट पे? जब तू जानत ह हम अपने माले से व्यस्त रही थे, तब का करी मैसेज करत है? अब आई जाई सामने, जौन करे क होई कइ ले। अंकित है, तोका नाहीं लागत तैं ज्यादा बोलत है? हाँ, अच्छी सही से बोल। अच्छा। तो वीडियो कैसे बनावत है रे? सोशल मीडिया पे डालत है इतना खराब खराब वीडियो। हाँ, अच्छी सही वीडियो बनाओ, पब्लिक देखे लाए। जानत है ना, समाज में गंदा प्रभाव पड़त है। ए मनी मिराज, हे, तू हमरे वीडियो में ज्यादा उल्टा सीधा बोलत है। अगर हमार वीडियो देखे क होई देखा, नाहीं तो आँख मूंद के सोइ जा, जिन देखा करा। तोर वीडियो के देखत रे? वैसे हम देखित नाहीं, लेकिन एक बात बा, जब से तैं वीडियो बनावे लागे ना, पूरा लड़किया सारे तोरे वीडियो देखे लागे। हमार वीडियो कौनो मिला देखत नाहीं है। यही बदे कहत है, तैं वीडियो बनाव छोड़ दे। हमार वीडियो बहुत कम देखत है। ए मनी मेराज, हे, रच के होश में बोला। यहाँ तक कि हम हगई छोड़ देब, लेकिन वीडियो बनाउब ना छोड़ब। तोहका देखे क होई देखा, ना जिन देखा करा। तैं सारे दोगला है दोगला, उल्टा सीधा वीडियो बनउबे। तैं सारे हमरे वीडियो के बारे में उल्टा सीधा बोलत है। तैं कहाँ बड़ा नीक वीडियो बनवत है? जब नाहीं तब साला चूरन वाला बना रहे इतना बेकार, चार मनई के सामने देख नाहीं पावत रहन मनई बैठ के। बात तो सही है। हाँ तो सारे हम बनावत रहे, लेकिन बीच बीच में पब्लिक हँसावे बदे बोलत रहे, लेकिन तोर सारे शुरू से अंत तक पूरा वीडियो खराब रहत है। हाँ तो सारे हम खराब ही, खराब वीडियो बनाउब, खराब रहब, बोल सारे तैं हमार का कइ लेबे? इस कहत है सारे, तैं भड़ुआ है, भड़ुआ ही रहबे, वैसे तोर हमार फैसला होइ ना पाए। तैं ज्यादा बोलबे, हम ज्यादा बोलब, तैं कुछ बोलबे, हम कुछ बोलब, इही में होइ जाए मारपीट, फरुआ कुदार पक्का है चल जाए। इससे अच्छा जौन फैसला करे के रहे पब्लिक करे, कमेंट करके खुदे बताई तोका पसंद करत हिन, हमका पसंद करी हिन। चल सारे चल, कमेंटो तो आवे दे, देखी पब्लिक कितना केका चाहत है।